बच्ची? जाइत है न्योता अम्मा। न्योता? अरे बच्ची, अबहीं तो तोहार तबीयत खराब रही, मूड़ पिरात रहा, जुकाम रहा, पेट पिरात रहा, और अब न्योता जाती है, हाँ? 32,000 के सोने के लिहिन काने के। अब सब तबीयत ठीक होइगा, वो इमरजेंसी रहा ना, इनके दीदी के नौता पड़ा बाय। ले जा लोढ़ा फोड़ के खाए वाली ही, लोढ़ा फूट जाए ही न फूटे। अरे दादा, का करी हम? कहाँ रख दिया? समझ नहीं आते, मिलते नहीं है। हे बच्ची, सुपुआ देखे हो तू? अरे धान पछोरे जात रहन, मिलत नाहीं बाय। तो मूड़ पिरात है, ऊपर से बूढ़ा और। कहाँ रख दिया है? सूप हेराय गा। 3 दिन से हमार मूड़ पिरात है, उका कोई नहीं देख सकत है कि दवाई कराए दे। एक जने उनहु है, उनहु हमार नहीं सुनत है। आज आवे उनका तो हम बताइत है। करम फूट ग बाय हमार, जौन हमारी घर में ब्याह होइगा है, को नहीं सुनत है हमार। कहाँ रख दिया सुपुआ, नाहीं मिलत है। हे बच्ची, ई केस पट्टी बांधे हो बच्ची? मूड़ पिरात बा और का हो? मूड़ पिरात बा? अरे बतावे को तो रहा कि मूड़ पिरात बा कि पेट पिरात बा, ऐसे कैसे जान जाबे? पट्टी बांध के बैठ गयो बस, दवाई ववाई लाए सुभाष? कुछो नहीं लाए। कुछो नहीं लाए? रुको अब्बे हम उनके लगे फोन मिलाइत है। बनाओ, बनाओ, तीन एक के बनाओ। नौकरी अब की बहुत बढ़िया हेरे हन भैया हम। अच्छा। हाँ, यही मेडिकल कॉलेज के बगलिया, 12,000, रहना खाना फ्री है। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। कौनो काम आदमी करे के चाही भैया, खाली ना बैठे बस। एक मिनट। हाँ, अम्मा। अरे, कौनो सुध बुध रहत है तुहें कि नाही? का भा? का भा का? खोपड़ी पिरात है उनके। ओहो। यहाँ मेहरारू के तबीयत खराब बा और तू हुआँ घूमत हौ। आइत है, आइत है। सुनो, तुरंते आओ घरे और हाँ, मेडिकल स्टोर से दवाई ले आयो। यार, हम थक गा हन मेहरारू से यार एकदम। उनसे कह दिया है बच्ची कि दवाई ले आई हैं, और तू बताए दिया करो अगर कौनो दिक्कत रहा करे तो। हम यहाँ सूप हेरे में जुटी हन और तोहार यहाँ सर पिरात है। रोज कहूँ न कहूँ उनके तबीयत खराब रहे, कहूँ कहे काने के बनवाए दियो, यही सब में उनके दिमाग लाग रहे। भाई साहब, एक ठी उनके दीदी हैं, रोज कान भरे रहत ही, एक एक घंटा बकतही हुआ तो फोने पे। यार देखो, कुछ मेहरारू है ना, शरीर से नहीं बीमार होती, मन से बीमार होती हैं। हमहू के लागत। कब्बो बीमार हुए, मेडिकल स्टोर से दवाई ले जाओ 10 रुपया के, लेकिन उनसे बताओ कि 1200 रुपया फीस दे के, 1500 के जांच कराए के, 2000 के दवाई लाई था। भाई साहब, बिना खाए न ठिका जात कहो। हाँ, हमहू के लागत यही करे के पड़े यार। अब 6 महीना होइगा, कहिन काने के हमरे ता बनवाए दियो, रोज करकसा लगाए रहत यार। अरे यार, सबके मेहरारू नौटंकी करत है। हमरे कहिन कि हार लिए एक बार, गएन 150 रुपया खरीद के लाके दे दिहन, रोल गोल के। और जितने मित्र सोनार हैं, उन्हें रसीद बनवा लेन पक्की, 35,000 के। दिखाई दिहन भाई साहब, 6 महीना से तब से खुश हैं। यार, हमहू कैसे कुछ करे के पड़ी। अच्छा, एक काम करो, अगर अब की हमरे घर में कोनो समस्या होत भी आए, तो हम लाऊ तो माने ना, वो कहे तो सस्ते लाओ होबो, तोहे बुलाऊ तो दे दिहो यार, निपटाए लिहो अपने हिसाब से। अरे यार। अरे डील कइ लिहो यार, मित्र हो हमारे यार। चलो ठीक बा, जाओ देखो, हाँ, तबीयत खराब है। हाँ, जाई देख ली, बीमार है। का होइगा? का भा? मिल गया टाइम, जब my phone किहन तब आयो, हमार तो फोन तो उठाओ नहीं हो। अरे काम से गा रहन है, अबहीं तो ठीक रही भाई, कौन समस्या है बतौबू तो? मरत हन और काव भा। आज 3 दिन से हमार मूड़ पिरात है, उठी थे चक्कर आवे लगत है। हमने बड़ी वाली दीदी से बताया तो एक हाथ खून के कमी है, च्यवनप्राश खाओ, टॉनिक पियो मंगाए के, लेकिन हियाँ खाना अट जाए तो बहुत बड़ी बात है। पूछत है काव भा? काव करी, दवाई लाई दी? माफ करो तू, कुछो ना लाओ, जौन तोहर महतारी बाप कहा है ना, वही करो तू। 3 महीना होएगा, मंगलसूत्र टूटा पड़ा है, कहीं बनवाए दो, लेकिन वो नहीं बनवैया है। कान के बाली नहीं एक ठो बदल सकत है। दवाई लेंगे ये। हाय, हाय। हमार कर्म वैसे भोगी दिया है हम। अरे बाप हो बाप। रुको, डॉक्टर का फोन कर दी था ना, आवत है। देख लेहैं तुहें। आ गयो भैया तू? अरे भैया, इतने दिन से बच्ची की तबीयत खराब है, काहे तू दवैया नहीं लावत हो इनके? अरे हमसे संकोच के मारे नहीं कहत रही, तू से तो कहिन होइहैं, पर तू दिन भर लफंडर खानी घूमा करत हो। अरे बच्चियों की बात सुन लिया करो कभो। अम्मा देखो, एक बात साफ साफ बताए दी, घूम घुमाए हमरे गलती निकरत है। हमें नहीं पता बा, 3 दिन से इनके मूड़ पिरात बाय। आज के 6 महीना पहिले कहे रहिन है कि काने के ताईं हमरे कुछ बनवाए दियो। हम सोनार से बात किहन, पैसा कौड़ी जुहान जौन है, 6 महीना जौन नरेगा म काम कइके पैसा जुहान सब इकट्ठा किहन, वही कहो काने के बनवाए दी, कहो दवाई ले आई। अब अटंडम में इनके बीमार होइ गइन, जो सबसे ज्यादा जरूरी है, वही मिलाई तहन डॉक्टर का। मिलाओ मुन्ना, मिलाओ। कहाँ फोन मिलावत हो? डॉक्टर के लगा। रहे दो, फोन ना मिलाओ, उतने हमार तबीयत नहीं खराब है, इतना तो हम रोजे बीमार रही थे। अरे मुड़वा पिरात बा। रहे दो, उतना नहीं पिरात है, पहले जौन जरूरी है उ करो। तो का करी, कनवा के बनवाई? हाँ, काने के बनवाओ, शादी पड़ के हम पहन के जाए का है हमका। और मूड़ तो हमार रोजे पिरावा करत है। और बढ़ गा तो धीरे धीरे तो? नाही, कुछ ना होए, जौन पहले तू करावत रहे, उका कराओ, काने के बनवाओ। ठीक बा अम्मा। अब जौन इनके मन है वही करो, और का, हम कुछ बोलब ना। तो सोनार के लगे फोन करी। हाँ, हाँ। हाँ, अरे सोनार भैया, अरे काने के लेहे हो, दू चार ठी चलाओ हमरे घरा। हाँ, लेबे ही, नौता पड़ा बा ना इनके दीदी खिया। आओ, आवत है जौन है, देख लियो, समझ लियो। बच्ची, सही बताओ, तबीयत ज्यादा तो ना खराब है? नहीं, नहीं। सोना मद्दा है, चांदी मद्दी है, पीतर मद्दा है। कहाँ हो भैया? ले लियो, बैठो, बैठो भैया। हाँ, ए, तबीयत आराम नहीं भा का? हाँ, ठीक बा। का भा? या हाय सोनार आइ, लियो, जौन लिए को ले लियो तू। आगे? हाँ, हाँ, खड़ी हो। अरे भौजी, हम कहा शादी ब्याह नकचान बा, भैया फोन किहे रहे तो ले चली। का दिखाई दी वैसे हम? समय ज्यादा ना नष्ट करो भैया, समय बहुत कम है, दिखाओ इनका। भैया देखो, हम ज्यादा समय नहीं लेत। ऐश्वर्या राय, विराट कोहली के शादी में जितना गहना लाग रहा, सब हमइन देहे रहन हम। हेमा मालिनी, अभिषेक बच्चन के शादी में हम देहे रहन भाई। ओवर एक्टिंग बहुत करत भाई। भैया, अभिषेक बच्चन के शादी तो ऐश्वर्या राय से भय बाय, अब विराट कोहली के साथे तो ओसे भय बाय, सदिया अनुष्कवा से। हाँ, तो हम कहाँ कहत हन नाय भवा बाटे। भौजी कैसे हैं ये? भैया, ये सबई गंवार हैं, इनका सबका कुछ पता नहीं रहत है। हम ना रही ना ई घर मा, तो कोई का खाना ना मिले खाए के ताई। हाँ। भैया, तू देखाओ जौन लावा हो। हाँ। हाँ। भैया, सब महंगा ही महंगा दिखायो। भैया, सस्ता सामान हमरे पास रहबो नहीं करता है। हम चीज ओरिजिनल बेची थे, चार पैसा ज्यादा ली थे भौजी। अब हम तुम्हें दिखाई दी पहले। यह तोरे ता लावा हन, एकदम छोटा छोटा, सिंपल सिंपल, मजेदार एकदम। सहरउआ मॉडल है। अभी समझ लो, आलिया भट्ट यही वाला पहना थी और हमारे दुकान ले जाते हैं भाई। आलिया भट्ट, सनी देओल की शादी भई रही है तो यही मॉडल चला रहा है। ये तो बहुत छोट बा भैया, थोड़ा कुंडल टाइप में दिखाओ। ई वाला नाही भैया, ऊ वाला दिखाओ जो उर्फी जावेद सलमान खान के सदिया म जो लइके गा रहे हो, ये दुनो ने बियाह किहिन ना, हाँ, ऊ वाला दिखाओ। मेहरारू हमार ठीक ठाक है भैया, तो सामान भी ठीक ठाक होए के चाहिए। ओ भैया, हाँ, देखो, अगर दिखाओ तो हम दिखाए दी, मॉडल हमरे पास सगरो बा है, लेकिन तोहरे दुइने के हैसियत नहीं बा, खरीद लियो। बस करो भैया, फर्जी बकवास ना करो, अच्छा? हैसियत की बात तो तू करे हो ना, महंगा महंगा दिखाओ, ये सब सस्ता हम नहीं पहनी थे। अच्छा, अच्छा, दिखा दी थे ना भाई, बाकी औकात हुए तो खरीद पाबो, नहीं तो समय नष्ट हुए बस। औकात के बात ना करा करो भैया, दिखाओ, अगर ना ले पाए तो कहो। देखो, ये का मॉडल ले आई है। ई किथु के आटे भैया? ई तो हमका आर्टिफिशियल लागत है। देखियो, यही हम कहत रहन है कि छोट आदमी बड़ी चीज ना पहचान पइहो। अरे, सोना का हीरा जड़ा है, मोती जड़ा है। यही मारा महंग चीज दिखाई नहीं गाँव गिराव में। दूसर दिखाई दियो, दूसर। हाँ, दूसर देख लियो भैया, अगर हैसियत में होए तब्बे लेहो, नहीं हमार समय ना नष्ट किहो। या देखो, ई उर्फी जावेद के बहिन पहिनत ही। और नहीं ना भैया कौनो ढंग के, ई सब पता नहीं कैसे देखावत हो। ओहो, देखा तो फोन पे फोन आवत बाटे, बहुत जगह आज बारात बा, हर जगह में देखावे जाए बा। ए, या ई देखो तू। दिव्या भारती यही पहिन के छत पर से कूदी रहीन हैं। देखी, यही पहिन के कूदी रही ना? हाँ। हाँ, तो यही वाला डन करो, चाहे जतने क होई, यही डन कर दियो, यही ले लियो, ठीक बा। यही सब सिर्फ डरवावत है बस, और कुछ हुआ तो आवत नहीं। अब तो भैया हम यही लेबे, बताओ कितने के है ई? अब भौजी देखो, एकर डिमांड बहुत ज्यादा रहत है, जे देखो यही मांगत है, और यक्के पीस मेरे पास बचा है। ये रेट तो एका है 40,000, लेकिन अब भैया की बात है, 32,000 में तुम्हें दे देबे हम। हाँ भैया, हम ले लेबे। अच्छा, और एस बात ना करा करो, हम तुमका खरीद लिए, हमार बस चले तो। आए हैं बड़े। हाँ ठीक है भाई, लियो फिर पैसा दियो, चली हम। हाँ लाओ, स्कैनर दियो यार, मेहरारू जबान से निकाल दिहिस तो लिया। लाओ स्कैनर दियो तू अपन, लाओ। फर्जी वाली यार, रोज रोज लीन जात है सब सामान रोल गोल के, वो सोने के और चांदी रोज रोज थोड़ो लीन जात है। लाओ स्कैनर दियो। लियो। 32,000 ना? हाँ। लियो, पहुँचा। अरे यार, इनसफिशिएंट बैलेंस, बैलेंस कम बा हमरे मा, 12,000 बैलेंस बा, रहा दियो तो ना लियो जौन है। हम तो कहते रहते इसके बस के बात नहीं ना यार, फर्जी मार टाइम वेस्ट कियो सब है। तू चुप हो, अच्छा फर्जी बोले लागत ही। कितना कम पड़ता है? 20,000 कम पड़ता है। हाँ, हाँ। रुको, अब हम इनके मुंह पे लाके मारी दिया है। उके टेंशन तुम ना लिया करो भाई, हम हन। आए, मिन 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 करे लगी हैं। ले लियो ही पूरा, आगे चल के हिसाब किताब होई। हम फर्जी जगह जाइत नहीं भैया, वो तो आप बुलाए चला आन है। अब देखी थे भौजी के पास पैसा हुए तो ठीक बा। कुछ कम ना करबो? कम वम ना होए भैया, अगर कहो रुकी नहीं जाई, पैसा न कौड़ी बाजार जा दौड़ी, वही वाला निहात है तोरे सबके। हमार मेहरारू बहुत शौकीन है। अरे आज शौकीन है जानित है, तोहरो पैसा देखे ना, बउनो के पैसा देख लिया बे, हैं? आज उ लइके माने, बहुत जिद्दी है। अरे बहुत जने ऐसा दिन भर में मिला करत हमें यार। निकारत हुए, लइके आवत हुए। बे यार, कुछ नहीं, इसे बहुत जगह देखे। 12,000 दे तू, हम 20,000 देती है। लेव है जा कटो। अरे 12,000 भेजिन भैया। हाँ ठीक है, औकात के बात ना करे आज से। ए, भौजी दे देती ही ना। एक, दो, तीन, हाँ, चार, गिन लियो। पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 20। है तो 20,000 रुपया। हम जानन कि लई ना पउबो तोहरे सामान, लेकिन मान गन भाई, औकात वाले हो सब है। भौजी, अब की सलमान खान और रेखा के शादी में हमरे टेंडर है पूरा गहना का। हाँ, हम ही का बताओ कुछ लिए होए तो। अच्छा, चलिए धन भैया, आए? हाँ, हाँ, हाँ। हाँ, नमस्ते भौजी। नमस्ते। ले तो तैयार हो, बस चला जाए नौता। हाँ, ठीक है। हाँ। बच्ची, कहाँ जाती हो बच्ची? जाइते हैं नौता अम्मा। नेवता? अरे बच्ची, अबहीं तो तोहार तबीयत खराब रही, मूड़ पिरात रहा, जुकाम रहा, पेट पिरात रहा, और अब नेवता जाती है, हाँ? 32,000 के सोने के लिहिन काने के। अब सब तबीयत ठीक होइगा, वो इमरजेंसी रहा ना, इनके दीदी के नौता पड़ा बा है। हाँ, तो घर देखियो जौन है, चलो। नहीं, अब ठीक है ना पूरा, अरे ठीक है ना, पहले से बहुत आराम है। 32,000। का बताई आजकल के पतोहियन के, इतरा पेखन है, इतरा छछंद है कि पूछो ना। काल गड़बड़ावे, हमहू पेखन करी। अब के हम कहब कि हमरे करिहाव में दर्द होती है। हाँ।